पापा मोरा रहले गरीबवा, दहेजवा नाहीं दिहलै, दहेजवा नाहीं दिहलै हो। हो रामा, यही के करनवा होला मोरा तरनवा, अरे जिनगी सत्यनवा मोरे भइले हो। आज हमरो माई बाबू होते तो आज ई मेर हम्मे दुख नाई भोगे के परत। हमार माई बाबू एतना गरीब रहिन, एतना गरीब रहिन, लाई के अइसन घर मा कइ दिहिन कि हम और हमार सांसत होत बाटे। कम से कम हमार दादा माई रहिन तो हमें कुछ न कुछ तो बहुतै सुकून रहत रहा। हम नाई जानत रहिन कि एतना हमें सत्य गारे के परी है ससुरारी में। हम नाई जानत रहिन, दुई ठो देवरान बाटी तो वह अपने अवसरी, वह अपने अवसरी भुजाए रहती हैं। आज अगर हमार सास जिंदा होती ना, आज हमार अगर सास जिंदा होत तो एतना सत्य हमें नाई गारे के परत। बहुत, बहुत परेशान करत ही। केहू एक लात यहाँ से मारत है, केहू एक लात वहाँ से मारत है। अब का करी, हमार मर्द वही लायक है, पियक्कड़ है, नाई तो केहू के लात के मुक्का के सहे लायक रहे ना। बड़ी बड़कवा रहते हुए एक पैसे के कदर नाई बाटे, एक पैसे के कदर नाई बाटे। अरे, महतारी बाप गरीब रहे, नसीबिया का अगर चुअक होई तो आदमी लायक हुआ, लेकिन आदमी नालायक निकल के दारू शराब में परक गए। यहर वहर आधी रात पछिलहरा पी के परा रहत है। अब भगवान वहू लायक हम नाई करत है कि भगवान एक ठो औलाद दे दिए, औलाद उसे हीन करे हैं। अगर देवरानी के लड़िका पड़िका खेलाइ लियो, बोलाइ लियो, तो वहू खत्ती चार गारी दियती हैं। बहुत, बहुत कष्ट झेलित है। अब यह जियरा कहत, कहूँ जाई के जहर माहुर खाई के मर जाई, नदी नारा में कूद जाई, लेकिन अब यहाँ घर में रही ना, रही ना, बहुत जीव जरी गए। हे मटकी, खाली खाती हू बनाई के घरा में, मने खनवा कौने जूनी तैयार हुई? आय? बैठी बाटी चूल्हा लगाए आई के। इतना लकड़ी ईंधन नाई हमारे अधिकार भइल बाटे कि हम तुम्हें दई खाली चूल्हे में भट्ठी झोंको। चुपचाप जल्दी से खनवा बनाई दी, बताई दी तो बाटे। लिहे सब्जी जौन बैठी बाटी। हो देखो। नाही छोटका, सब्जिया इहे काटे जात रहन, करहिया देखो, देखो धरे बाटी, काटे जात रहन सब्जिया। आज हमार पेटवा बहुत पिरात रहा, इही के नाते कमवा नाई कर पाई थे छोटका, कमवा नाई कर पाई थे। अच्छा ठीक बाटे, जा बाहर बैठो, हम बना के लेके आइत बाटे। जा, जा बच्चा। मोटका गदहिया भैंसिया बहरवे तो बैठ के अगुअरत रहे, बहरवे बैठ के अगुअरत रहे। आ जौन बैठ के यही चूल्ही लगे तपना तापते बाट्यो। हो देखो, हो देखो, कौने जून का यहाँ उठी है, तब से अभी इनका खाना नाई भइल बाटे, सब्जी रोटी दाल चाउर नाई बनाए भा है। खाली बैठ के खाए कह दियो, मोटान जात बाटी ही घर ही खाए खाए, न बाहरे करे और न घर में करे, बस खाली खुत्था भर खाई के, थरिया भर भर के और बैठे का भैंसियन का गोंज दिए, खरी भूसा घर, बस खाई लिए, बस बैठे, और अन्य कोनो काम नाई बाटे गदहियो का, मटकहू का, बैठे बैठे बस खटिया कर तूरत ही, और कुछ करे के ना कहो, हाथ गोड़ कोढ़ियाई के बाटे इनका, कटी के बाटे गोड़ हाथ इनके, काम करे के दाई इनके गोड़ हाथ कटे लागत है। अब खाए के दाई आटत नाई है, मोटकऊ गदहियो का। जल्दी से खाना बनाए के तैयार करो, नाई अब्बे ना तुहे आज मरबई करब, बताई देत बाटे। देखो भैया, देखो भैया, हमारे कितना बुरा हाल हमारे छोटकी करती है, हम बहुत परेशान है। ए मटकी, खनवा भइल कि नाई तोर? बहुत तेज से भूख लागल बाटे। जल्दी से, जल्दी से खनवा ला खाई, बहुत तेज भूख लागल बा। आई गयो दहिजरू पूत, तुहे भगवती लूट के लइके चले जा, लाई के हमार जिंदगिया नरक बनाई दिहे बाटे, आय? नरक बनाई दिहे बाटे। जब तुहे दारू ये शराब पी के हर हर लूटे कर है, तब तू बियाह का करे कई लिहे रहो, तहार कौन हाल हुए, अब काऊ कही तुहे? अरे हमार सास, तहार महतारी मारी हमार जिंदगी बोर दिही। कहीं, कहीं, अरे जब तक हम रहब तब तक तुहे कौनो दिक्कत नाई होई। अपना तो चली गई सरगे, लेकिन हमार जिंदगी नरक बनाए के चली गई, नरक। अब तो हम न जिए लायक हन, न मरे लायक हन। यही जीव कहत बाटे कि जहर माहुर खाई गई, अब्बे मर जाई, अब्बे तोहार मुँह न देखी। तोहार कला देखत देखत हम कचाई गएन। तुहे इतना समझायन, इतना समझायन कि दारू गांजा ना पियो, दो चार पैसा कमाओ, हमरो जिंदगिया सुधरी जाए, लेकिन तोहार चाल नाई बदली, तोहरे आदत नाई छूटी। अब हम नाई रहे का बाटे तोहरे घर मा, अब हम जाइत बाटे कहूँ नदी नारा में कूदि के मरि जाब, लेकिन तोहरे घर मा अब हम नाई रहब, अब तोहरे घर मा गोड़ नाई धरब। हम बहुत परेशान होइ गएन तोहरे भयहू के लात जूता खात खात हम। हे मोटकी, हम्मै धमकी ना दे, तोके जाए के होए तो अब्बै जा, जाने कि नहीं, चाहे मर और चाहे जी, कम से कम हमार खइहें से छूट जाई। रोज माँग ले हमसे पैसा, रोज कपड़ा माँगत है, रोज साड़ी माँगत है, रोज काजल लिपस्टिक माँगत है। हमरे बस के अब नाई बाटे, जाने कि नाही, चाहे रहो और चाहे ना रहो, त यही लागे चल जा जाने, लेकिन हम्मै उल्टा पलटा ना बोला कर, त जा, त भाग यही लागे हमरे घर से।